है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे चलो कुछ सोहर ओहर गाई लेवा जा, ललना घर में आए बा ललना। चलो दखिनहा, जब तू कहते हो तो गाई लीन जा। रुपया मांगे ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी लाल के बधाई। रुपया ना देबे मेरे ससुर की कमाई, रुपया ना देबे मेरे ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई। रुपया मांगे ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी लाल के बधाई। रुपया मांगे ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी लाल के बधाई। रुपया ना देबे मेरे जेठ की कमाई, अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई। रुपया मांगे ननदी लाल के बधाई। रुपया मांगे ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी लाल के बधाई। रुपया ना देबे मेरे सैया की कमाई, रुपया ना देबे मेरे सैया की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी लाल के बधाई। ये देखो भतार काटिन कुल कैसे कैसे कंजूसी करत ही। हाँ, एक ठो ललना भय इनाई की नंद पे लुटाई। हाँ, तो रुपया मांगे ननदी लाल के बधाई। अठन्नी देइहैं भतार काटो, अठन्नी। आ लई जा अपने करियजे में डाल ले, हमें अठन्नी नाई चाही। अब्बे चलत हई, चलत हई, अम्मा से लुक्की लगाइब, आग लगाइब, आज दोनों जनी कुचवाइब। हाँ, ऐसे ऐसे बताओ ले टूटी पड़ गए भतार काटन के। हाँ, इतना खुशी आए बा, 1000-500 लुटावे तो अठन्नी लुटइहैं, 1 रुपया उहो नहीं, आधा अठन्नी भतार काटिन। हाँ जीजी, हाँ जीजी, ननदो खड़ी ही, ननदो खड़ी ही, भुनभुनात ही, भुनभुनात ही ननदो। अरे हाँ दखिनहा, ये तो सही ननदो खड़ी ही, हाँ? ए का के लिए भतार काटो हमार, हमार केउ बिगाड़ पाई कुछ, हाँ? हमार केउ बिगाड़ पाई? अब बहुत तोहरे सबका चलत बा गाना बजाना, हाँ? अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई। अठन्नी नाई, तू अपने करेजे में डाल, अठन्नी नाई चाहिए तहार। अब्बे जाथी अम्मा के बलाइब, अब्बे अम्मा के बला के लाइब तब तहार कसर निकरी तोर लोग के। आ सुनो ननदो, हाँ? का वैसन कह दिहन, हाँ? का वैसन कह दिहन कि तू जाके अम्मा से कहबू? अरे गाना बजाना होत रहा, आज बैठ के अपनो गावत रहा, तो ढसक पड़ गया तोहरे, ढसक। है और का जीजी, ये तो चाहबे करत ही कि कौनो ना कौनो गलती पाई, आ इनके सबके डांट खिवाई। हाँ, गाना बजाना हम लोग गावत रहन है, हाँ, और आए कबनो खुशी में शामिल भय होती, हाँ, कौन जरूरी लड़ाई करे का? एक नाते इनसे हमार पटत नाई, ये हमेशा लड़ाइये करे चाहत ही। अम्मा, ये अम्मा, कहाँ हयू? कहाँ हयू अम्मा? का भय बच्ची, का भय, का बलाई है? हे अम्मा, अम्मा देख लियो, यानी का सब कहे। हाँ, नहीं तो बादी में हमरही गलती लेबू, अपने पतोहन का नाई लेबू। हाँ, ऐसे मजाक उड़वाए हैं, अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई। हाँ, बताओ, इतना करिया जनाई बा अठन्नी? हाँ, बताओ, हमार का हो अपमान तो हो अम्मा, अपमान हो तोरे घरे, ऐसे हमार अपमान होई तो हम चली जाब अपने के हैं। अरे बच्ची, तू कहूँ ना जाबू, एन्हर भतार काटिन जइहे, तू काहे जाबू हमार लाला? हाँ, काहे जाबू? अब्बा बतावत ही, इनके सबका खबर लियत ही। करे मोटकी दखिनहिया, तोहन के देख ना जात बा हमार बिटिया आए बा, हाँ? 10 दिन के खातिर हमार बिटिया आए बा तो लकड़ी लगाई हो, सोचत हो रहे ना चली जाए, हाँ? अरे तू नाई देबू तो तोरे टांगी हिन बिकान बा, हाँ? हम नाई देबा का भतार काटो, हमरे नाई पैसा बा। आ देखो अम्मा, बोलत नाई है तो ओकर फायदा ना उठाओ। महतारी बिटिया कुछ कहे ना है, हमरे सब खाली गाना गावत रहन, करे दखिनहिया का करत रहन? हाँ अम्मा, तू बिटिया के बाते माई जात हू, हमरे सब कुछ करत नाई रहन, गाना गावत रहन खाली। हाँ, ललना आए रहा घर में, तनी खुशियाली, तो उहे गाना गावत रहन। अब ये पता नहीं काहे छनमनाई गई, का न रहे का न कोच जाए। अरे राम हो राम माता जी, अरे अम्मा, एन्हन साफे झूठ बोलत ही, हम्मे गरियावत रही एन्हन। हाँ, हम पीछे से सुन लियन, तो कही कि अब्बे अम्मा से ऐसे कहब। हाँ अम्मा, एन्हन के बाती में ना आयु। अरे हम तोहन के नाई जानत ही का मोटकी दखिनहिया, तोहन एक पानी पर रहत ही, हाँ? कौन जरूरी रहे एक कहे कुछ? हमार बिटिया 10 दिन के आ रहा, आवे सुख आवाज बताइब, आज तो लोग का कटवाइब, आज नस ढील करवाइब। हे अम्मा, काव कइले है? बड़कनू, देखी त हमहूँ, आवे तनी, आवे अपने बहिनिया महतारी सुनिहैं कि हमरहू लोग के सुनिहैं। आवे झिनकू पापा, आज आवे, आज हम तोहरहू सबका कसर निकरवाइब। महतारी बिटिया खाए खाए बौराए गए हो। हाँ, अभी तक बोलत नाहीं रहे तो फायदा उठावत हो, फायदा। अब भाई बहिन देख लियो, हाँ, सब कहत है पतोहिया गलत होत ही। अरे देख लियो, गनवे तो गावत रहन, हाँ, गनवे गावत रहन, काव करत रहन भाई बहिन, हाँ, चिढ़ गई। जौने घर में सास सही, पतोह